केकर गेंदा है? हमार, हमार है। लड़कन के गेंदा जौन है, नीमी पटक गवा बा। दिखात बा? हाँ। ए, वाह दे वाह। माने वाह। लड़कन बहुत परेशान है। जा लग्गा लइ आवा। वाह बाटे यार। अरे वो हमरे बियाहे के बास है, ओका छुआ जी। जा लग्गा लइ आवा। चढ़ जा लटक के। अरे वो बाँस जी छुआ। बियाहे का। बियाहे का है। भैया, लड़का जौन है, 1 घंटा से परेशान है, गेंदा निकल नहीं पाए बा। और लग्गा के जुगाड़ ना हो पाए, लेकिन वहाँ चढ़ा है, देखा था, देखा निकल जात है कि नहीं। और जने गेंदा निशाना लगावत है, देखा कितना समय लागत है। गेंदा मिल के लड़का बहुत खुशी होइ गया। गेंदा मिले के खुशी में लड़का नाचत है एकदम। साथियों, ये दिन जो है अस्त हो रहा है और ठंडी भी बहुत पड़ रही है। गेहूँ इतने बड़े बड़े हो गए हैं और हमारी माता जी आई थी जो है, थोड़ा सा सरसों वरसों उखाड़े, तो आवत ही हैं उखाड़ के। वीडियो में आप देखें, माता जी आवत हैं। ला आओ अम्मा, लियावा, लाद ले चली, बहुत ठंडी बे। लील गहवन अब कचरत होइए है, का करबू? बहुत कचरे है। एकदम नाश कइ देता है अब। पूरा सरसैया, गेहुआ ऐसे डगरा नाई दे हैं, लता गर्द। सब एकदम कचर डाए हैं। कचर डाए हैं एकदम, खैकार सब गेहूं का हो। अरे बप्पा हो, चला जवन होए भगवान दी। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए। सीताराम। तो भैया, यही गनवा हम गावत रहे। Oh no! मेहरारू हमार सुन के जौन है भड़क गई भाई। कहा जौन है जानत है तू केकरे बरे गावत है। तो भाई हम कहा, "धत पागल जौन है, भगवान इतना साल बाद बिटिया एक ही देन है, ओकरे खुशी में जौन है गाना हम गावत ही बिटिया बरे, तोका जौन है उल्टा ही समझ में आवत है, पागल नहीं तो।" कसम से भाई, मेहरारू बहुत शंका करत ही, तू रच्चा गुनगुनाई नहीं सकता। बतावा, रत के गुनगुनाई का ले, उनका जौन है एकदम वही शंका होत है।